देखा, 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 मालूम देत जवन है, उ सरवा हमरे खेत बा, और केहू खेत नाई बा। हट! वा देखा, उ कौआ के देखा, ई तो मालूम देता कि, हट! रे, रे, रे। हे, नीचे आओ। का नीचे आए रे? आओ तो सही। आओ तो सही। काम धंधा एक जिन करे। अरे मैया रे, झटका लग गया। कहाँ झटका लग गया? लग जाता तो? लगी नाई ने। नहीं। का है बोल? निकालो 1500। 1500? हाँ। बैंक है क्या? दे रहे हो कि नहीं? अरे केथा बदे तैके चाही, ऊ तो हमें बताओ। मेरा पार्सल आ रहा है, मैं ऑर्डर की हूँ कपड़ा। फिर पार्सल आई के? और नहीं तो क्या? हैं? तो भगवान के शुक्र बा जवन घरा खनवा खा लेता, हम्मे लागत एक आध दिन ऐसा आई जाए ना, खनवा जवन हुए पार्सल से मंगाए, मेरा खाना आ गया, खाना आ गया, खाना आ गया, पैसा दो। अब दे रहे हो कि नहीं? वो आने वाला है। का रे परसों तैके अब 2000 रुपये दे रहे ना रे? हाँ, तो 2000 रुपये परसों दिए थे तो मैं साड़ी मंगाई थी और आज सूट मंगाई हूँ। हाँ, साड़ी मंगाई। दे रहे हो कि नहीं पैसा? पैसा हमरे लगे ना है। और पैसा तोरे ऑनलाइन सामाने बदे हम ना कमात है। और हमरे फैक्ट्री ना चलत है, बाप के फैक्ट्री ना चलत है, रोज ते सामान मंगाइबे ऑनलाइन और रोज तैके हम पैसा देब। हाँ, तो दे नहीं सकते हो? 2000 ही तो दिए थे ना, 1500 ही तो देना है। अरे, 2000 कम समझत हौ का? दिन भर आदमी ऐसे खींचत है गाड़िया ना, तब जाके 500 रुपया कमात है। ऐसा लग रहा है जैसे 10,000, 15,000 मुझे दे, 2000 ही तो दिए थे। तो 2000 तू हर हफ्ता लेत हऊ, हर तीसरे दिन लेत हऊ। महीना के 20,000 रुपया तू अकेले ले लेत हऊ। कमात है हम 25,000, 20,000 तोही ले लेत हऊ। सामान मंगावत है ना ऑनलाइन है। दे रहे हो कि नहीं? पैसा हमरे पास ना है और रहत देबो न करी। अब भिखारी हो क्या तुम? हाँ, भिखारी है हम। तै हमें भिखारी कह देत है। खाली ऑनलाइन सामान मंगाए के, कभो लिपस्टिक मंगावत है, कभो ते का मंगावत है, हैं? तब साड़ी, अभी बताओ, साड़ी घरे में परी बा कि नहीं परी बा? हाँ, पड़ी है तो सूट मंगाई हूँ मैं पहनने के लिए। सूट किस लिए मंगाई हो? पहनने के लिए। ससुराल है, ससुराल सूट नहीं चलेगा, साड़ी चलेगा। हाँ, तो कहीं लिखा है कि ससुराल में नहीं पहन सकते सूट? मुझे पहनना है तो पहनना है, देना है तो दो, नहीं तो साफ साफ बोलो कि तुम भिखारी हो। पत्नी का कोई भी उठा नहीं सकते खर्चा और बोलने आए बड़ा। कौन खर्चा उठाई? हैं? जितना कमात है कुल तोरे खर्चा तो होत है, अब कौन खर्चा उठाई? 1500 मांग रही हूँ, लाख रुपया नहीं। 1.5 रुपया मेरे पास नहीं, चल निकल, भाग। 1 रुपया नहीं। अगर तुम्हारा यही रवैया 1 रुपया न देब तई के अब। ऑनलाइन सामान अगर तै कुछ भी मंगाइबे तो ओके बदे 1 रुपया न देब हम। जवन बा ओही में रहो। तो मेरी भी बात सुन लो, अगर तुम्हारा यही रवैया रहेगा ना तो मैं तुम्हारे साथ नहीं रहूंगी। ओ। केकरे साथे रहबू? मैं अपने पापा के पास जाके रहूंगी, मैं शादी ही नहीं करूंगी किसी के साथ, नहीं रहने, तुम्हारे साथ भी मैं नहीं रहूंगी। 1500 के नाते? हाँ, 1500 वाली बात नहीं है यार। 1500 रुपया मांग रही हूँ, तुम ताना मार रहे हो कि उस दिन मुझे 2000 रुपया दिए थे, उस दिन मुझे तुम इतना रुपया दिए थे, ताना मार रहे हो ना तुम मुझे। ताना ना मारत है, हम सही कहत है। हम जवन कमात है खाली तै लेत है, और लेत केथा बदे? खाली ऑनलाइन सामान बदे। अगर तै ऐसे करबे त कैसे घर परिवार चले? मुझे ये सब नहीं पता है। पति होते ही है औरत का खर्चा उठाने के लिए। पति होते हैं माने ऑनलाइन सामान के लिए, खाली मेहरारू खर्चा, और कुछ नहीं है, सेविंग नहीं है, भविष्य में कुछ नहीं करना है, बच्चों के लिए कुछ नहीं करना है, बस अपना खर्चा, अपना खर्चा नहीं, सिर्फ तुम्हारा खर्चा, खाली तोर खर्चा, तोर। चुप रहो यार, साफ साफ बोल दो ना, नहीं देना है मुझे, तुम्हारे साथ नहीं रहना। हाँ, ना दे, हट। हाँ, तो मुझे तुम्हारे साथ नहीं रहना है, बस बात खत्म। ए, ए, यहाँ। क्या है? केकरे साथे रहबे? अपने पापा के साथ। पापा के साथे रहबे? हाँ। तो माने अब नहीं अइबे? नहीं। नहीं अइबे? नहीं आऊंगी। तुम्हारे जैसे भिखारी के साथ रहने के लिए तो बिल्कुल भी नहीं आऊंगी। अरे, आज सूट और साड़ी के लिए पैसा मांग रही तो तुम्हारे पास नहीं है, कल को मैं बीमार पड़ जाऊंगी, तुम बोलोगे मेरे पास पैसा ही नहीं है, तुम्हारी तो पूरा गांड फट जाएगी। अरे, जब तुम पैसा नहीं दे सकते तो जिंदगी भर साथ क्या दोगे? भिखारी है रे हम? और नहीं तो क्या, तुम जैसा भिखारी इस दुनिया में ही नहीं होगा। तुम भिखारी हो, भिखारी। तो माने जात है, अब ना अइबे? नहीं आऊंगी। अरे, किस बेस पे तुम्हारे साथ रहूं भाई? तुम मुझे खुश नहीं रख रहे हो, तुम मेरे मुरादें पूरी नहीं कर रहे हो, किस लिए रहूं मैं? नहीं, हमार कहे के मतलब ये बा कि तै जाबे अब एकदम से, अइबे न। नहीं आऊंगी, नहीं आऊंगी, नहीं आऊंगी। ऐसा ना हो बेटा, सुनो मेरी बात, तोहार चारा खाली हमरे घरे लागे, तू खाली हमरे ही तरे रह सकत हो, और कतौ ठिकाना ना लागे। ई सोचत हो कि चलब अपने बाबू के यहाँ चौड़रिया के रह लेब ना, त रह ना पैबू, 4 दिन में भाग के अइबू। देख लेना। अइबू 4 दिन में। वो तो तुम खुद ही देख लेना, आती हूँ कि क्या करती हूँ। उहे बताओ तो 4 दिन में ऐसे उठैबू, अब आई, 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 ना, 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 कह के जमाना आई जाबू। कह रही हूँ ना, नहीं आऊंगी। अइबे। नहीं आऊंगी। अइबे ते। कह रही हूँ, नहीं आऊंगी, नहीं आऊंगी, नहीं आऊंगी। समझ में नहीं आता है तुमको? चल ठीक बा, तै कहत है कि हम ना आइब, और हम कहत है तै अइबे, और यही जगह मिलब, यही मचान तैसे मिलब हम। कितना? 4 दिन। देख लो। 4 दिन। तुम जैसे भिखारी के पास मैं कभी नहीं आऊंगी। चल ठीक बा, 4 दिन में अइबे तै। सरवा हम मजाक ले जात है, बतावा। अरे यार, कौन आदत है? हम सरवा जौनो कमात ही पैसा, खाली ऑनलाइन सामान ही आवत है, उ आवत है, पूरा पैसा हमार इही में चला जात है। अब कहत है जौनो कैसे कैसे चले, तो कहत है कि मैं, तुम भिखारी, तुम्हारे साथ नहीं रह सकती। अरे जा नैहरे तो तुम्हें पता चले। अब तक कोनो साधनो ना मिलस है। अब तक कोनो गढ़ ना भेटल से। पालागी मामा। का रे, तनी यहाँ आ तो। तू हमके पहचान ले हो? ना। तब कैसे कह दिले मामा? जब हमके पहचानबे ना कैले हो, तो कैसे मामा कह दिले हो? जवन झापड़ मारब ना कि तोर दिमगवा होश में हो जाई। बूढ़ आदमी तो देखत हो सब, तो मजाक करत हो सब। चूतिया कहीं के, दिमाग खराब के ले भाषा। वो नहीं है, बैठ, बैठ। है तेरी। अरे? अरे? अरे, उंगली चपक गई फेविक्विक से। ए, पुतैया, दौड़ रे, हमार उंगली चिपक गई फेविक्विक से, जल्दी दौड़। अरे, हाँ, फेविक्विक से हमार उंगली चिपक गई। छोड़ा, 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 जरा, जरा था। कैसे ही चपकाई लिया? अरे भगवान, पूछा जिन कुर्सी चपना पहले। अरे, रे, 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 पिराता। अरे, रे, रे, रे। अरे मैया। अरे, रे, रे, रे। छूटता तो नहीं बा। आराम से। अरे। तो तरह बहुते जरा चबड़ो चरिए मारे या। हाँ, तू जरबई करे जब चपकाई लिया बाटे। और कौन जरूरत तोके एके चपकावे खातिर? ए, कौन जरूरी रहे कि चपरावी दा? पागल हो गए का रे? आय? ना, बता, ई टूट गया बाटे, एके ना चपरावी, धीरे धीरे टूटा चली जाए ना। आय? और घरे में उतना कुर्सी रखे हो का होए? जौन टूटी उ ना बने? आय? जौन टूटी उ ना बने? नहीं देखे हऊ, खाली घर रख रख तोरा के, नहीं देखे आई। चल निकल, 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 हवा, हवा दे, चल निकल, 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 काम हो गया, निकल। गाँव के मेहरारू हन, गाँव पतोहन की, है, बाबू हमार कुर्सी बनावत हन, खुशी होथिन। अरे बाबू इतना बढ़िया पाए है, हैं? नई कुर्सी देखे हन, जोड़ी ने, एक मतलब नई कुर्सी बाटे ते। इतना कामिल चीज बा बतावा। भाई साहब, राम राम। राम राम, राम राम। बैठा, आराम से बैठा, पर फिर कुछ हुआ है, हाँ? नहीं, गाल चपक जाए, जाना? बैठा, बैठा, बैठा। हाँ? हाँ, बैठा। अरे, त हम वही पर बैठ जाती त कहाँ जरा। ए पर कैसे बैठ जाबा यार? हाँ, ए पर कैसे बैठ जाबा? हाँ? जहाँ हम कहे बैठे थे पर। ए पर बैठा, ए पर। बिटिया घरे आ जाना, दब कराए के परे। चल बैठा ए पर। अच्छा। बैठा। हाँ, हाँ, बैठा। बैठा। हे, हँसा जिन, मिठाई कौन ले है? इमरती। पतोहिया! ए, पतोहिया, पानी लगा, पानी, पानी! पतोहिया रे! अरे रस्सा ला जाई, रस्सा। बोला जिन यार, एकदम बोला जिन, बिटिया घरे आया है यार, तू काहे बोलत है? अच्छा। पानी पीजिए। पतोहिया, ए पतोहिया, अरे तोर बाबू आन, पानी नहीं देबे रे, घरे घुसरी है। बाबू, बाबू पा लागी। खुश रहा बिटिया, खुश रहा। और बाबू कब आया? अरे बस अब आके बैठते हैं। और बाबू हाल समाचार बतावा, घरे सब कैसे हैं? अरे बेटी, सब बढ़िया है, नौकर चाकर तमाम सब खट रहे हैं, किसी बात की कमी थोड़े है, कहीं कहीं काम चल रहा है, सब लोग लगे हैं। हम थोड़ा मौका मिल गया, सोचे बिटिया से मुलाकात कर लें। अरे बाबू, बहुत अच्छा किया, हमरे घरे आ गया। अरे बिटिया, हम कोई गरीब थोड़े हैं, हम इनकी तरह गरीब नहीं ना हैं। लेव। अरे बाबू, एकर का जरूरत? अरे रख ले बिटिया, काम आएगा। अच्छा ठीक बा बाबू, बैठा, हम पानी लिया। हाँ, ठीक है। ए, 5000 निकाला, निकाला 5000। वो काहे के? अरे बा, तू ही बोला ना हम गरीब है, तब निकाला 5000, निकाला, जल्दी निकाला, हमें दे 5000। ए महाराज, हम तोहके कहाँ बोले हैं? एक बात जान ले, हमरे कुर्ता पे और हमरे गमछा पे जिन जा, तोहे खड़े खड़े खरीद लेब जाने। लेकिन हम तो बैठल हई। हाँ, तो बैठे बैठे खरीद लेब। निकाला 5000, निकाला 5000 जल्दी। ए महाराज, एकदम बनरे हुआ का? नहीं तो हम गरीब है ना, 5000 दे, गबा फाड़िए। लेके आई हैं। हाँ। डायलॉग मारत हैं। पा लगी बाबू। अरे खुश रहा बिटिया, खुश रहा। पा लगी अंकल। अरे बिटिया, एक बैग मतलब फोन ना लगाओ। दमादी कहाँ, दमादी होते हैं? वो नहीं आएंगे पापा। काहे नहीं? और ना ही मैं जाऊंगी। वो इंसान मेरा खर्चा नहीं उठा सकते, जिंदगी भर मेरा साथ क्या देंगे? इसलिए मैं चली आई, अब मैं नहीं जाऊंगी। अरे बहिनी। पा लगी भाभी। तू कब आऊ? बस अभी आई। लीजिए, रख दीजिए। का भई बहिनी, बड़ी चिंता में लागत हौ। कुछ नहीं भाभी। जीजा से झगड़ा उगड़ा कई के आई हो का? अरे भाभी, मैं आपको झगड़ालू लगती हूँ? मैं भला झगड़ा कर सकती हूँ? नहीं। हुआ कुछ नहीं है। मैं पार्सल मंगाई थी, उनसे पैसा मांगी तो वो बोले कि नहीं है। अरे मेरी भी कुछ इच्छा है, मैं भी लेना चाहती हूँ। हाँ, कुछ भी मांगू तो फिर तुरंत ही ना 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 करने लगते हैं। अरे जब वो मुझे पैसा नहीं दे सकते तो साथ क्या देंगे? इसलिए छोड़ छाड़ के चली आई मैं। तोहई ऐसा नाय करे चाहत रहा बहिनी। बस करिए भाभी, मैं थक गई हूँ, जा रही हूँ आराम करने। अरे बाप रे बाप, इ त लगत ह कि झगड़ा क के आइल बिया। इ त घर में तांडव मचा देई। हमरी बेटी के खाना बनावे के पड़ी, ओके परेशानी होई, दिक्कत होई। कहीं हो न सके कि बुढ़वा है दोगला, एकरे नाव से कहीं जमीन न क दे, हमार बेटी बर्बाद हो जाई। ऐसा ना होके दे, ऐसा हो न सकेला। हम चलत हई अपनी बेटी के बता के, समझा के, एके हटवाई, जल्दी खेदवाई, न तई तब तमाशा कर दे। अरे का मुँह ते करा का? जब से यहाँ कुछ ज्यादा हंसत हैं, हंसी बंद कर ले। समधी जी, बस बिटिया कहे जाई मिले, अरे गईली, आईली। हाँ, गईनी, आईली। आईनी, मराईनी। बिटिया, ए बिटिया, कहाँ बाड़ू? अरे बाबू, हम तो पनिया लेके अउते ही रहनी चाहिए। ए बेटी, अरे होने चला, होने चला, होने चला। आवा हेनिया, आवा हेनिया। देखा, हम एगो काम से अइली हँ। जाना तड़ू, उ जौन आइल बिया, उ झगड़ा क के आइल बिया। मर्दा से कह के आइल बिया कि हम ना आइब, एही जर रहे खातिर आइल बिया। हमके शंका बा कि बुढ़वा कहीं ऐसा न हो कि जमीनिया ओकरो के लिख दे। ए बेटी, देखो, एगो काम करो, ओकरा से इतना काम करावो, इतना काम करावो कि परेशान होके भाग जाओ। बेटी, जाना तड़ू, तो पर दुख होई तो हमसे बर्दाश्त ना होई बेटी। हम चाहतन कि उ भाग जाओ, जानलू? ओके भगा दो, भगा दो यहाँ से। बस बाबू बस, अब देखा हम ओका कैसे भगाई। बेटी, इतनी काम कर देबू ना तो तोहार राज बना रही। हम जाई। बाबू, पानी पी ला। आजा, छोड़ा हो, पानी हम पियब, हमके भागे दा, कोनो देख ले। अरे बाप। हाँ भैया, हाँ, उसे कैंसिल कर दीजिए, मैं नहीं ले सकती। अरे नहीं भैया, मैं ना अपने मायके में आ गई, वहाँ तो हूँ नहीं। जी हाँ, हाँ, कैंसिल करवा दीजिए। ओटीपी, अच्छा, हाँ, 2231। ठीक है भैया, ठीक, ओके, ओके। का हो, आराम कर चुकू? हाँ भाभी, बस कर रही हूँ। कर रही हूँ ना, जा बर्तन माजा। भाभी, मैं माजूँ? हाँ, तू माजा, जा छते बर्तन माजा। लेकिन भाभी, आप पहले तो मुझसे नहीं मजवाते थे ना। ई आराम करे वाला सिस्टम खतम होइ गए। अब आई हो, जा काम करा, हमार तबीयत ना सही बाटे, सोई खाना ना मिले। अरे भाभी, आप ऐसे क्यों कह रहे हैं? मैं माज देती हूँ ना, माज देती हूँ। भाभी का बिहेवियर थोड़ा चेंज नहीं लग रहा? पहले तो ऐसा बिहेव नहीं करती थी। खैर, मुझे लगता है उनका तबीयत खराब है, इसीलिए चिड़चिड़ापन आ गया होगा। वैसे भी बर्तन ही तो है, फटाक से धो लेती हूँ, फिर जाके आराम करूँगी। चलो, बर्तन माज के हो गया। एक काम करती हूँ, पहले छोटा वाला लेके जाती हूँ, फिर कचार के कुल तबई आऊ। भाभी, अभी तो बर्तन माजी, मैं आराम भी नहीं की, बाद में कचार। आराम बाद में करू, पहिले काम करा, समझो? कपड़ा कचार के तब आऊ। भाभी का बिहेवियर तो पूरा चेंज हो गया। एक समय वो था। कपड़ा कचारे जातू का बहिनी? हाँ भाभी। अरे छोड़, पहिले तो हम कचारी। अरे दीजिए ना भाभी, हम कचार देते हैं। अरे दुई दिन बिदा हू, कपड़ा कचारबू? तू जा आराम करा, हम कपड़ा कचारत हई, रहा तो चला, हमरे राहत भी कपड़ा कचारे आई हैं। और अब तो काम पे काम करवाए जा रहे हैं। कोई बात नहीं, कर देते हैं। कुल धोवाई गई? हाँ भाभी, धुला गया। ला पकड़ा झाड़ू और चला झाड़ू मारा। अरे यार भाभी, गजब है, मैं रोबोट थोड़ी हूँ। अभी तो कपड़ा बर्तन सब कुछ धो के आई, मैं जा रही हूँ आराम करने। हाँ तो कमवा हमहू करित ना, हम रोबोट थोड़ी नहीं। और तोहार भतार नहीं कमाई गस देन कि जौन तू राज करबू, महारानी बन के आराम करबू। ला पकड़ा और हम्मे दा। तू प्रॉमिस कर रही है कि नहीं? प्रॉमिस कर कि तू कल आएगी मिलने मुझसे। अरे यार, जब से तेरी शादी हो गई है, तब से तू मुंबई में जाके बस गई है। और वैसे भी अब तू गाँव में आई है, तो आके मिल ले ना। देख, अभी अगर रात रात नहीं हुई होती ना, तो मैं खुद आ गई होती तुझसे मिलने के लिए। अब मैं नहीं आऊँगी, तू सुबह आएगी बस। हाँ, चल ठीक है, बाय, गुड नाइट। हे, चला उठा, चला खाना बनवा। हाँ, अरे भाभी यार, गजब है, सुबह से मैं इतना काम की हूँ, मैं थक चुकी हूँ। देखिए, बर्तन मांजी, कपड़ा धोई, झाड़ू मारी, यहाँ तक कि भैंस वाले घर पे जाके इतना सारा गोबर भी उठाई, जो कि मैं कभी की भी नहीं। देखिए भाभी, मैं थक गई हूँ, मैं आराम करूँगी, मैं सोऊँगी। हाँ। हमहू करत रहे यही कमो, समझू? हमहू यही कमो कर तब खाना बनवत रहे, और ऐसे आराम करे खाना वो ना मिले ना। जा पहले बनवा। यार भाभी, आप कितना चेंज हो गए हो, ऐसे तो आप पहले नहीं थे। हाँ, पहले ना रहे ना, अब हो गए। अब चला खाना बनवा, चला। देखिए भाभी, नहीं, ऐसा नहीं है, मेरे को बहुत थकाई हो रही है, मैं सोऊंगी अभी। सोवा जिन, सोए से काम ना चले, समझू? सोए के ये बैठा खाए खातिर ना आई हो। जब रहबू तो काम करबू, खाबू। जा पहले खाना बनवा। भाई साहब, सुपर भात। सुपर भात। अरे सुपर भात ना होत, सुप्रभात होत है। गुड मॉर्निंग। हाँ, दतवन तन हो गइल, हाँ। पानी उनी पी लिहले हैं। हाँ। भाई साहेब, एक से बात हम कहल चाहत हैं। का? देखी, शादी हो गइला के बाद न लड़की पराई हो जाले। आपका बिटिया झगड़ा उगड़ा करके आपके यहाँ आ गइल है, तो मान ली कि अगर ना जाई, आपहू के फिर दूसर शादी करे के पड़ी। अब ओमे पैसा लगी, रुपया लगी, लोगन के फिर जुटाव करे के पड़ी, खाना पानी करे के पड़ी, आपका बड़ा पैसा लग जाई। हैं, हम कहत हई बात कि आपका लड़की है, ओके समझा बुझा के उसको विदा कर दें, हैं, फिर चल जाए, अच्छा रही। जिंदगी में पहली बार तेरे मुँह से ने इतनी अच्छी बात निकली है। लेकिन तू टेंशन जिन ले, तू टेंशन लेबे जिन करा। अरे भाई, अपने घर सलाह झगड़ा कइ के आए बाटे, एक आध दो दिन में भेज दे भाई। तू आपन तैयारी करा ना, आ जाबा ना। हाँ। हाँ, ठीक, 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 ठीक। अच्छा भाई साहब। हाँ। हाँ, हाँ, सुप्रभात। हाँ, सुप्रभात। हाँ, तू आ गई मंदिर पे? हाँ, हाँ, मैं भी निकल रही हूँ, आ रही हूँ। चल ठीक। कहाँ हो? वो भाभी, मेरी एक फ्रेंड I है, मंदिर पे मिलने के लिए बुला रही है। यहाँ रेंट फ्रेंड से मिले जिन जा, पहले जा सुबेरे खाना बनवा। यार भाभी, आप गजब करती है। मैं कोई बोतल से निकली भूत थोड़ी ना हूँ। कल दिन भर काम की, रात का खाना भी बनाई, एक टाइम का खाना बना लेंगे तो कुछ हो जाएगा क्या? बस बोल चुकू, यहाँ तहार केहू नौकरानी नाय बाटे, यहाँ सोई खाए खातिर नाय आयो, यहाँ केहू तोहका बनाई के ना दे, समझू? जा पहले खाना बनवा, बनाई के ना है। भाभी, वो मुंबई से आए हैं, मैं जा रही हूँ मिलने के लिए। तू जाबू कि नाय खाना बनवाई? मैं वो साड़ी मंगाई थी, बहुत ही अच्छा आया है, तू भी मंगा ले। ए, तू भी मंगा ले। अरे, खनवा नवा बनइबे, हमें कामे पे जाए के बा। अरे, जब देखो तब चिल्लाते क्यों रहते हो यार? जाओ ना, सब्जी उब्जी काटो, मैं बना रही हूँ ना। बैठे क्या हो, जाओ काटो। अरे का बिटिया? बाबूजी, भाभी ना एकदम से बदल गई है। मतलब? जब मैं पहले आती थी, मुझसे कुछ नहीं करवाती थी, मैं बैठ के खाती थी, घूमती थी, फिरती थी, और अब जब से आई हूँ तब से काम पे काम करवाए जा रही है और ना ही मुझसे ढंग से बोलती है, जब भी बोलती है तो उल्टा पुल्टा बोलती है। ऐसा ना बिटिया, तोहे जाए के परे। कहाँ? अरे तोरे घरे जाए के परे, और कहाँ जाए के परे? मैं नहीं जाऊंगी बाबूजी, मैं झगड़ा करके आई हूँ। मैं बोली हूँ कि नहीं आऊंगी, नहीं आऊंगी, नहीं आऊंगी। हट, पागल हो गया का रे? झगड़ा कइ के आई, झगड़ा कइ के आई, झगड़ा कइ के आई हूँ। हैं, झगड़ा कइ के आई। एक बोला झगड़ा कइ के घरे जाबू ने? हैं? का दूसर बियाह शादी करी? का बाबा से कौड़ी बतावा? बाबूजी, हम दूसरा शादी नहीं करेंगे, हम आपके साथ रहेंगे। हाँ, हम नहीं जाएंगे। हे, बाबूजी दूसरा बियाह नहीं करेंगे, आपके साथ रहेंगे। हमरे साथ रहबू, अगर बियाह मर गया तो अब के साथ रहबू? हैं? के साथ रहबू, बताओ, के साथ रहबू? हाँ, हम नहीं जाएंगे, बस। नहीं बिटिया, ऐसा ना देखा, तोहे घरे जाए के परे। अरे, एकर मतलब झगड़ा हल्ला करे हो, तो एकर मतलब कतल नाई कइ दे हो, जानू? चलो ना, चलावा। अपने आप को समझती क्या है वो? मेरी शादी हो गई, इसका क्या मतलब कि मेरे यहाँ पे कुछ भी नहीं है? अभी बताती हूँ उसको कि मैं क्या चीज हूँ। हाँ रे माई, कुल ठीक बाटे और बाबू अबहीं खाना वाना खाई के आधा एक घंटे में निकल जाइहैं। हाँ माई, अबे निकल जाइहैं। अरे नाही रे माई, हम काहे के नैहरे आई? हम कौनो लोफर हई कि हम कौनो कुत्ती उत्ती है जौन पोंछ उठाई और नैहरे चल देई? मुफ्त के रोटी खाई आई कि हम कौनो सुगर हई? तै माई, हम्मै समझे काउ है रे? हम झगड़ाऊ हई? नाई है ना, तब हम काहे के नैहरे आई? अरे हम आपन आदमी परानी छोड़ के काहे के आई नैहरे? हम्मै नैहरे नाई आवे क हौ माई, उहै राखी आई जाए तब नैहरे आई। अच्छा ठीक बा माई, चल रखत हई। ए भाभी, 500 रुपया दो। काउ कहत हौ? 500 रुपया दो, ऑनलाइन सूट मंगाई हूँ। वैसे भी मैं अपने ससुराल में तो हूँ नहीं कि साड़ी पहनूंगी, अपने नैहर में हूँ, सूट पहनूंगी। 500 रुपये लइहें, सूट पहिनिहें। हे जौन साड़िये पहिने हौ ना, अबे इहौ छोरवाई के रखवाई देब, हमरा ही हौ, समझू? और करे ई बताओ, तोर भतार कमाई के रखेन का जौन तैके 500 रुपये देई? मेरा भतार नहीं कमा रहे, लेकिन मेरा भैया तो कमा रहे ना। हाँ, तो अपने भैया के बोलाए ले और अपने भैया के लेके रहो, रहो ही राज कर। हे भाभी, देखो, उल्टा मत बोलिए, ठीक? मेरी शादी हो गई, इसका क्या मतलब कि मेरे यहाँ पे कुछ नहीं है? का हौ रे तोरी? का हौ? नैहर है मेरा। का हौ? मेरा नैहर है। नैहर हौ? कैसे मारी तू? तूने मुझे तमाचा कैसे मारी? तई मारे के चक्कर में है। अबे तई मारे के चक्कर में है। अब है ना तई के लाते मुक्का मारब और गिराई खूब मार। मार, मार के दिखा। मारी? हाँ, मार। मारी? मार के दिखा। ले रे, ले रे, ले, मार। ए, बस! अंगूरी देखाइबू, हमसे या कर ना, ना चले। ये तोहरे भतारे की चली, तोहरे ससुर चली। हम बाबूजी! ए, अंगूरी रे, हमसे ना चले, बाबू! समझी? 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 बाबू! ये कर ना चले। अरे, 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 का भइल बिटिया, का भइल? बाबू, हाँ? मैहर जइया मारे से निहुराए, निहुराए। हमार पीठ उठ गई, दस बार, बार भाई मारे बाबू। हाँ? एकरी हिम्मत! अरे बाप रे बाप, ई तो हमें लड़की के जान लेती हो। अरे दादा हो दादा, ए, ए समधी भाई, ए चुड़ैलिया के से हटाओ ना, ये से भगा दो, ये तो हमारी बेटी के जान ले लेई। एकर देखा तब, एकर इतना हिम्मत हो गइल बा। आय! बाप रे बाप। अरे, तोर इतनी बड़ी हिम्मत है, पतोह के ऊपर हाथ उठाए है? बाबू, आय? बाबूजी, काहे मारे के बोल? करे काहे मारे बोल? इतना इधर मारे है, अपने घरे हल्ला झगड़ा कई के आज ये झगड़ा करत है, ओके मारत है। भाग, भाग, चल भाग। बाबूजी, मैंने नहीं मारा। चल भाग, ये तोर कुछ ना है। अरे, ये बरनसिया। भाग इधर। एकरे चाल या। हमार लड़की के बेदिन का कर चल भाग, ये तोर कुछ ना अरे है, भाग। बाप रे बाप। तो लागत नहीं? बाबू, हम ठीक है। हाँ, सही है। दोबारा हमरा घरे में आओ जिन। दोबारा नहीं घरे में आने दे। बताए थे। देखा बाबू, हाँ? हमार रास्ता साफ। बिटिया, हम तो सब देखत रहली हा कि अक्सर तू ही मरना रहलू हा। हाँ, आइए, हम बाबू। चाहता रहली हा। ए बिटिया, अच्छा हो गइल, अब तू राज कर, अब तो गइली। हाँ बाबू, ठीक बाटे। ए बिटिया, अब देखा, अब हमरो टाइम हो गइल जाए के, है ना? हम जात हई, तू ठीक से रहिया। हाँ, ठीक है? बाबू, जा, पा लागी। खुश रहा। माई। हाँ, ठीक है। अरे, जिस नैहर को मैं अपना स्वर्ग मानती थी, आज वो मेरे लिए नर्क से भी बदतर बन चुकी है। अरे, जो भाभी कल को मुझसे काम नहीं करवाती थी, हाँ, और आज दुश्मन बनी बैठी है। भाभी तो भाभी, बाबूजी ने भी ये कह दिया कि तुम्हारे यहाँ पे कुछ नहीं है। मैं कहाँ जाऊँ, क्या करूँ, कुछ समझ में नहीं आ रहा। इससे अच्छा तो मेरा पति था, मैं उनके ऊपर चढ़ जाती थी, कुछ भी बोलती थी, बेचारा कभी मुझे मारे नहीं, कुछ नहीं किए। और यहाँ तो मैं मारी नहीं, फिर भी मेरे ऊपर इल्जाम लग गया कि मैं मार दी। अरे, का रे कुसुमवा? कैसे रोवत है रे? कुछ नहीं चचा। हाँ? जब मंगले माई यहाँ कैसे रोवा गाही मचाए थे? कौनो बात हो का? क्या बताऊँ चचा, मैं अपने पति से झगड़ा करके अपने नैहर चली आई, लेकिन यहाँ आके पता चला कि मेरा कोई नहीं है। अरे, जो भाभी मुझसे इतना प्यार करती थी, आज वो मेरी दुश्मन बनी है। मेरे बाबूजी ने तो मुझे साफ साफ कह दिया कि मैं उनके लिए कुछ नहीं हूँ, यहाँ मेरा कुछ नहीं है। मैं कहाँ जाऊँ, मैं क्या करूँ? मन तो कर रहा है कि मैं आत्महत्या कर लूँ। हाँ, मार तो दोनों एक लागता। हाँ? बात कुल बोले था, बोल जाते सब ऐसे। ए, देखा बिटिया, नैहर तब्बे तक रहत है, जब तक इंसान के शादी बियाह ना भरात, ओकरे बाद नैहर नैहर ना रह जात। हाँ? अब जवन कुछ भी बा, सब तहार ससुरे में बा, तहार सास ससुर, तहार पति, हैं? सब जवन बा तहार कुल ही बा, अब यहाँ तहार कुछ नाहीं बा। लेकिन चचा, मैं उनके साथ झगड़ा करके आई हूँ, उन्हें बोली हूँ कि मैं उनके पास कभी नहीं जाऊंगी। एक काम करे, तू जा अपने घरे, अब सीधा अपने आदमी जौन है गोड़े गिर जा, उससे माफी मांगे। हैं? पति परमेश्वर होत हैं। अब जब तू माफी मंगबू, तोहरे गलती के एहसास उ देखे के भवा, अब तोहे जरूर माफ करे। जा, ए बिटिया, तू जा, जा अपने घरे चली जा और यह जिन देखा कर मोह माया नैहरे के। हैं? जा, जा, शाबाश, जा। अब गलत जिन सोचू कुछ अपने दिमाग में। ए भैया, तू का चिंता में बैठा हो? ऐसे चिंता में बैठे से कुछ होए वाला है ना। एक काम करा, जा भौजाई के तुरंत विदाई करा के लियावा। तो लिअइबे करब यार, छोड़ब थोड़ी न। बियाह शादी करे है भाई, सात फेरा ले है, तो छोड़े बदे थोड़ी न है। अब लियाई ना आवत है, जात ना है, एक नाते खाली ओकरे समझ में आई जाए। माने पैसा के और समय के कौनो कीमत होत है, हैं? अब यहाँ हमसे जौन जब ना तब जितना ना तितना पैसा ले लेत रही, हमरे कपारे तांडव करत रही है। अब ओकर आदत पड़ी बाटे ऑनलाइन सामान मंगावे के। जब अपने नैहरे मंगाए, पैसा मांगे, जब ओकर भौजाई, ओकर बाप ओके जब पैसा न दे तो ओकर दिमाग खुले कि पैसा का कीमत बाटे। जब ओकर दिमाग खुले, आए तो यहाँ सही से रहे। यही नाते खाली चिंता में बैठा है, खाली ओकर जौन दिमाग खुल जाए, सही से रहे। और केहू अपने मेहरारू छोड़े राजू, गुस्सा गई बाटे जौन, आज ना बिहान अइबे करे, नहीं आए तो हम जाब खुदे या नहीं। तू रतियो खाना ना खाए, इतनो बेला खाना ना खात है। अरे तै जो यार, जो जौन अब खाए ले, भूख सूख ना लगी हमरे। जात ही भाई, चिंता में जिन बैठा रहे, कुछ कइल है कर जरूर। हाँ। हट। खा जे तो हम सभी, जितना मन का उतना खा, चलते चुम्मार सुते। खा जे। जवन तोहरे सबे के नसीब में होए, उ खात जाबा, जवन हमरे नसीब में होए, तवन बचे। नीचे उतरो। का रे? आइए। हाँ, आ गई। तुम क्या चाहते हो कि मैं नहीं आऊँ? तुम ही तो कह रहे थे ना कि 4 दिन में चले आओगे, तो मैं आ गई। हाँ, तो हम 4 दिन में कह रहे थे, तो दुइये दिन में आइगे। हाँ, तो क्या हुआ? 2 दिन में आ गई तो नहीं आती क्या? आ गई तो आ गई। तो उहे चीजिया तो हम कहे रहे कि 4 दिन में चली आइबे, तो 4 दिन कहाँ, दुइये दिन में चली आए। हाँ, तो क्या हुआ? तुम 4 दिन कह रहे थे, मैं 2 दिन में आ गई, आ गई तो आ गई। मुझसे बहुत बड़ी गलती हो गई, मुझे नहीं जाना चाहिए था। आइंदा ऐसी गलती नहीं होगी। प्लीज मुझे माफ कर दो। अच्छा, ई बताओ, तै त कह के गए रहे कि हम कबहूँ नहीं आइब, और हम कह रहे कि तै 4 दिन में अइबे, यही जगह पे अइबे, तै तो दुइये दिन में चली आए। मैं कुछ नहीं बताऊंगी। हाँ, जब मैं जा रही थी तो तुमको रोकना चाहिए था ना। तो तुम रोके क्यों नहीं? अगर तुम रोकते तो मैं नहीं जाती। और हाँ, आइंदा अगर मैं कहीं जा रही हूँ ना और तुम नहीं रोके तो मुझसे बुरा कोई नहीं होगा, बता दे रही हूँ। अरे हम तो यार, मतलब, तो खाली ई बताओ कि माने तै 2 दिन में कैसे चली आए, वहाँ नैहर में तोरे का भय है? हाँ, तुम बार बार एक ही बात क्यों पूछ रहे हो? मुझे नहीं पता ना। मुझे भूख लगी है, चलो मैं खाना बनाऊंगी, खाते हैं। बताइबे ना? नहीं, मैं नहीं बताऊंगी। तोर भौजाई ताना मारे रही? मैं नहीं बताऊंगी, क्यों पूछ रहे हो? तोर बाबू कुछ कहे रहे? हाँ, मैं ये भी नहीं बताऊंगी, मैं कुछ नहीं बताऊंगी। जाबे अबे? हैं? जाबे? मैं आपको छोड़ के कहीं नहीं जाऊंगी। मुझे आपके बिना कुछ अच्छा भी नहीं लगता। वो तो मैं गुस्से से गई थी ना। गुस्से से गई थी। बात चापत हउ खाली बस। आपन घर आपन होत। हाँ, किसी ने सही कहा है, शादी के बाद एक लड़की का सिर्फ ससुराल ही होता है, मायके तो उनका पराया हो जाता है। चलिए ना, मुझे भूख लगी है। चल। चलिए।